नमामि समीशान निर्वाण रूपम, विभुम व्यापकम ब्रह्म वेद स्वरूपम। का लगे गुरु? खुश रहा, खुश रहा। का बिटिया? आयल ही कुछ काम से, तनी हमार हाथ देख लेता। हाथ देख ले? हाँ। का समस्या बा? हमरे लड़िका बच्चा ना होत है। लड़के बच्चा ना होत है? महाराज, तनी हमार हाथ देख ला। दाहिने हाथ द बच्चा। हाँ, लड़के बच्चा ना होता है? लड़किया के योग तो बा बच्चा। हाँ गुरु। लेकिन हम सुनी थक तू नैहरवे में रहत हू। हाँ, नैहरवे में 2 साल से ही। नैहरवे में 2 साल से हू? हाँ। अरे, तब ऐसे न काहे करत हू बच्चा? का भयल? जब नैहरवे में बाटू तू, अच्छा बच्चा, ई कहत ही हम, हाँ। जब शादी बियाह तोहार होई गबे, हाँ। तो तोहे ससुरे में रहे चाहे न, नैहरवे में का रखब जौने बाटू तू? का बताई गुरु, सास ननद के और ससुर के बोली हमें ना सहात, तबे नैहरे में रहित है हम। ओहो, अच्छा, यही जौन बाटू, यही नाय सुने के परत? सुनी ला, वो भौजी थोड़ा बहुत बोले नहीं, सुनी ला। तब बतावा, भौजाई सुनावत है, ओका सुन सकत हू। इहे ससुरवा में रह के चार बात, वो बापे महतारी तोहार रहन न, चार बात उनकर सब सुन के अगर वहीं रह जाबू तो तोहार जीवन पार हो जाए, लड़के बच्चा होई, आपन खुश रहबू। कुछ सहन शक्ति बनवे के परे न बच्चा। हाँ गुरु। कई दिन नैहर में तोहार बीते, पहले ही बतावा। ना बीती। जीवन को वहीं बिताना है। यह नाते सही सुन के वहीं रहा तू जाए के। देखा बच्चा, हाँ। एक महतारी बाप छोड़े हू आप, और एक महतारी बाप पाए हू। हाँ। अगर बिटिया बन के रहबू, तो सब महतारी बाप बन के तोहार इज्जत करही और तोहार जीवन पार हो जाए। यही नाते ऐसन करक जवन केहू कही न सके कुछ। बहुत बहुत धन्यवाद गुरु कि तू हमार आँख खोल देला है। आज के बाद हम ये नैहर में कबो कदम ना रखब, हमार घर बिगड़त है। देखा बेटा, जानता हूँ ना, कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करे सो फल चाखा। हाँ। हाँ, यही हमार बात सिद्धांत। गुरु, हम अब्बे यही दम में अपने ससुरे जाती। बिल्कुल, बिल्कुल। जय श्री राम, जय श्री राम। भैया, आप सब सुन ले, जे बिटिया बहिन होवा, जेकर शादी बियाह भवा, सब अपने अपने घरे रहा भैया। हाँ, नैहरे में केहू के बीते वाला ना आइने। हमार यही कहे के एक्के सिद्धांत बा, सुखे रहबू ससुरे में अपने, बाकी नैहरे में तोहार सुख न बीते भैया कभो। सब अपने अपने घरे रहा।